हाँ। तू हमका दे कह रहे हो, काहे दे दिया? अरे बच्चा, तू ऐसे तेरा बोलत हा। अब एक बात सही सही बताई। हाँ, बतावा। बहुत मेहनत से चराए रही, खवाए, अगर हमका दुइ पैसा जिंदा हो दे तो हम दे दी ना। मतलब हमारा पैसा गंधात रहन खा लूँ, दे दिया हमने। तो तू कम दे यहाँ ना। ए, आओ। हमरे अम्मा इन 500 ज्यादा देन, हमरे अम्मा इनका दे दी, तू दे दा, तोका दे दी। ना, ए भैया, ए, का बोलत फोन। का भैया, गरीब गाँव आवा। चला, हमारे देवो तेरे दो दे दे। चला, आगे बढ़ाओ। चला, ठीक है। अरे, अरे वाली ना? हाँ। एक है भैया, पुरावत ही आया। पुरावत ना ले भैया। हाँ। पुरावत ना ले। लागत है, लागत। बोकरा चाहिए, बोकरी, पुरावत ना। बोकरा ही आता है। कितना लेबो, बड़ा लिखा? भैया, एकर 12,000 लेबै। देख दो। अरे, कौन बोकरी है, कौन सा बोकरी है, कौन सा अरे यार, बोकरा है यार, तू कबो बोकरी खरीदे नहीं यार का? अरे, हम देखा थे यार, ये मांस हो, कुछ चढ़ी हुआ है। 12,000 दे तो ले जा, अब बढ़िया बोकरा है। 6,500 दे। नहीं भैया। रखे रहा है अपन। 8,000 देबे एकदम। कितना? 8,000। ना परी। हाँ? हाँ। जा भैया, ये रास्ता पकड़ ले। अरे, जा, जा भैया, नहीं ले, हम खड़े, खड़े से आ जा। राजा, राजा, जमीन भाई, ये वो ले जाइए, 15,000 दे। कितना ना दे, जमीन दे, दे। जमीन दे के जाइए, जा। अरे यार, आगे बढ़ जा, आ जा, ओके, आ दे। आ जा, आगे बढ़ जा। आओ भैया। ठीक है। जय राम। जय राम, जय राम। और बताओ। और बढ़िया, कहाँ पे बकरी बिकाऊ, हाँ का? बकरी, बकरी बिकाऊ तो हाँ यार। कौन बेचा, बतावा? हाँ? बतावा, ढेर दिन बाद आए, ये तोरे का जानता ना। ना, आए तो है ढेर दिन बाद। खुद ही बकरवा गई। बकरवा तो आ रहे, है तो। हाँ, सही दिखा था, छुए। छुए ना भाई, छुए ना। अरे यार भैया, छुअम ना यार, ऐसे बोल देता नहीं, छुआ ना यार, जानता हम आदमी है। अरे आदमी हम जानते हैं। हाँ, छुअम ना, देखा थे। देख लिया। सही है। बुलावा, कितने ले भाई, बोल दे जल्दी से। हाँ? अंडू है गाय है जी। अब जवान है तोहरे सामने देखात बा। कितना लेवा बोला? ठीक है? हाँ। जानता है, एक कम कम 15,000। ए, दे यार, तोहका के छुआ ना, छुए यार, यार। छुए कुछ नहीं हो जाए भाई साहब। अरे यार, जानता है तो हूँ। कब से देखा रास्ता हाँ, चला बताओ, ये बताओ। एक जोड़ी बच्चा हूँ, हाँ, बोकरवा के। बच्चवा रखे रहा, खवावा होगा, बाढ़ ये खा ले जाओ, मैं टेंशन ना ले। बोकरवा के बच्चा है। अरे, ओकर खाए पिए, दूध पिया, पिया, डेब्बा दूध, ये बतावा। एके? हाँ, बतावा एक। एके देखा यार, एक दाम एके जान कितना लगे? कितना लगे? 20,000 लगे। मतलब, मनाई में ना लगाया भैया। अरे यार, यार। पता नहीं तो का हमारी दे दी। बकरा ही तो आवत है, वैसे दे दी, ले जाता है। जानता है? हाँ। एके 5,000 का अंडवा यार। 5,000 अंडवा ही आएगा। और का जानता? अरे अंडवा आया तू, हम काटा बकरा इतनी उठा ले जा, तू अंडवा अपन ले जा, में दीदी है खाई है। फिर यार उल्टा सीधा बोला। अरे यार तू ऐसे बकरी कहा था। अरे यार ऐसा ना बोला करे यार। नहीं यार। यार बतावत यार, बतावत तो यार, यार, लाई ले हम हूँ, खाए कमा हो लेकर आए, हूँ मिल जाए चार पैसा, हूँ मिल जाए चार पैसा। बात तो सही कहा था यार, लेकिन जानता है। बतावा, बयाना दे ही, चाहे आगे दूसरे काम में जाए। एक बारे ले तो हर बात यहाँ तो 50 कम कहीं जाता हो जाएगा। का यार भैया, कोई बात करे तू, 50, 10, 20 के। चला, हमसे गुटखा पानी खाया है, 150 का। गुटखा पानी में बात अलग है। बताओ यार, 1450 थोड़ी चला सका। 1,500 बात करा करा भैया। 1,500? बताओ यार। चला, अच्छा, मान ले, 1,000 कम कर दो, 19 ले जाता। 19,000? हाँ। ना, ये ना। एक दाम दे भैया, मर्जी हो जाए ना, मैं उठाऊ गाड़ी चला जाए। हाँ, तो बोला, एक दाम ना बोला। एक ही दे, 12,500 रुपये। 12.5? हाँ। एक एक दाम तो का बताइए यार। बतावा। 18.5। ना पड़ी भैया, आप तो हमसे ना पट पाई, आप बेच दो। जा भाई, कोनो चल, वाले दे दे बच्चे, भैया। छोटी गाय, भैंस ना चला। हम के जाओ, पैसे नहीं मांगता, हम मनाई का? जा, जा भाई, वो फलनवा आवे, कहे बहुत जगह आज बाजार हाँ, हुआ। जा, जा, जा। वो हमसे जा दे, तो हम 1,000 जा दे, बताए दे, आई तो। चलो, ठीक है, भाई, भाई। हाँ भैया। अरे भैया, यहाँ, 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 आवा, आवा। रुक, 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 भौजी, करावत यहाँ का। आवा। अरे, कहीं ठीक से बोला कर बे। अरे, वो बोलावत यहाँ, दे, वहीं का। भाई, सुन ले, इनका कहती हूँ। कौन कौन बेचबू? बताई बच्चा, हाँ, बताओ। यही वाली बेचब, पैसा हमका है बहुत जरूरत है। अरे हम दे दे पैसे, पैसे वाली बात नहीं, बताओ। हाँ, वो बताओ तही। हाँ। तो वही देखाई गया, तुमके बोलाई ले दे दी। बताओ रे, बताओ, बताओ, हम सुबह निकल आई है। अरे, एक दाम बच्चा बोला, मान लो थोड़ा बहुत कम करब। हाँ। 16,000। बकरी वो देख, बकरा, बकरी है भाई। इतना बकरी, बकरा गोश्त इतना महंगा है, हमार बेटवा हाँ, अम्मा। बेटवा हम कहे बेच दे, पैसा बहुत जरूरत है। बकरिया? हाँ। अंडुआ बकरवा लेगा भैया? नहीं, अपन रखे रहो। तो भाई, एक पहले बात ये कर, अंडुआ कहाँ बांधे हैं बच्चे? हाँ? कहाँ बांधे हैं ओकर? अंडुआ बकरवा? हाँ। वाह, बाटा जीतिया बेटवा हमरे। अरे, छोट, छोट बेटवा हमरे? बेटवा समझता नहीं। बेटवा ना दे, बबुआ दे दे हमका। अच्छा। हाँ, बबुआ दे दे, तो रखे, तोरे अम्मा काम है। तोरे अम्मा काम ना है, ले जा। ज्यादा ना बोला, समझा लेगा। तब बच्चा बतावा फिर। हाँ, बतावा, ये रेट बतावा, भाभी। पैसा बहुत बताए, 16,000, मान ला 500 कम कर दिया। हाँ, ये भाभी जान दिया, बहुत खाए कमाए वो नहीं करा है, तो हिसाब बतावा जल्दी, धान की हिसाब बोला। ना खाए कमाए नहीं करा। दे दे अम्मा, कुछ खा ले जाए। चुप रहा रे, दे वही कहाँ ले तो का। सुना। ये आटे तो है। हमारे बेटवा। ये तो है, कोई पैदाइश में करनी है। हट, हट, काम कर। अरे मेहनत करे, कहाँ लड़का चरावत है, खवावत है, तो बापे लागी हम। ठीक है, बापे है तो 5 मिनट, बैठ गया। अरे तुम्हारे बेटवा खेल दे, उठ बेटवा, उठ, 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 उठ। सीधा पड़ी भौजी फटाफट। हाँ, वही, वही। कहे ना बच्चा, 500 कम कर दिया। अब आके जब एका काटे आ। 500, 500 नाही, एक रेट बता दे। एका दे भाई, 8,500 दे, बोकरी है। 8,500? हाँ, ऐसे ए भैया, इतने में हम ना देवे वो भाई, आओ जितना बताए, 500 कम करके ले जा, बाकी मुंडी और मान ला करेजी उरेजी जब काटे आ, पहुँचाए दे घरे। हम बहुत खाई। ए भैया, अब घर में अंडवा हमका पहुँचा दे। पहुँचा दे दिया। अम्मा गुल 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 अच्छा लगा, बोकरवा के अंडवा खाए बोल। बेटवा खात हमारे। हाँ। अंडवा? हाँ। अंडवा खा दे? हाँ। माई बेटा दोनों जने? नहीं, हाँ, हमारे अम्मा की खा गई। का, अंडवा? हाँ, खिया, हमारे अम्मा खाई है। ये आए हमरे हियाँ दुकानी पे, दुई अंडा दे दे। हाँ। एक अंडा अपने माई दे दे, हाँ। एक अंडा तै ले ले। या अम्मा लेवे अंडवा? आई बेटवा, ते पागल है, ते अपन अंडा अंडा खाए, अंडा अंडा ना खावे। अच्छा, अगर अम्मा ना खाई, हम खावे। अच्छा, अंडो निकाल का भाव देबा भैया? हाँ? अंडो निकाल का रेट देबा? 1 रुपया कम। ले ले। एक अंडा 1 रुपया कम हो जाई। हाँ। कैसे पैदा करेंगे? तनी हल्का दिमाग कम दिमाग का। कहा था एक अंडा 1 रुपया कम। हाँ। चला भौजी, देखा, हम बतावते। एक आध 10,000 रुपये दान करा। लेकिन छोया ना, 10,000 नहीं बच्चा, ले, हमें बयाना पकड़ा, पकड़ा, अरे नहीं, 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 बयाना हम ना लेवे हो भाई, नहीं भाई। अब वो है भौजी नखरा कर दिया, ये तो नहीं चिल्लाई है। तू जानता हम बहुत लकी है, अगर तुम्हार बोकरी खरीद लेबे तो दिन भर में पचासों हजार कमाबे। नहीं, ऐसे हम ना था, जितना कहीं 500 कम, नहीं बेटा, हमारे अम्मा लकी है, अगर तू हमारे अम्मा हाथ ले लेबे ना, तो का ढेर मेहरारू मिली, सब दई है। हाँ। तोरे अम्मा ले ले। नहीं, बोकरिया हमरे अम्मा हाथ ले बोकरिया के नाम ले यार, मरोबे का बहन, कहा था हमरे अम्मा के ले ले। अम्मी, दे दे दो, अच्छा मेहरारू देंगी फिर जावे। ले, बयान। नहीं बेटा, हम भैया ना लेबे, कितना लेबे बोला, बताओ, कितना लेबे, बताओ, कितना लेबे? खाली तू मार चला 1,000 कम कर दे, 14,000 कर दे। 14,000 बहुत ज्यादा होती है। चल, 100 रुपया ऊपर। अम्मा, 14,000 में दे इनका लोग का। हाँ, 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 बेटवा सही कहा। का दिया होता है बच्चा? बोकरिया। हाँ, 14,000 में। हाँ, का लेबे तू? तू कहा था 14,000 में दे अम्मा। हाँ, बोकरिया कहा थे। ले, बेटवा तई बोले, तई कम जाना थे, कम बोला कर। तू ही तो हम लोग तई गलत समझ जाता है। अच्छा, ना बोला। बोलता है यार, हाँ। ठीक है, ले, चला, चला। नहीं, नहीं भैया, हम का कहा थे, जितना बताए, नहीं, बहुत दिन भर हम दसियों सिखवाए आवत रहा थे। 12,000 ले, नहीं। नहीं, 14। चल, 13,000, ले पकड़ा। अब की काहे ना कर, पकड़ा भैया। नहीं, हम ना लेबे। अरे, 1,000 बहुत होत था। 1,000 का देबे तो ए, तू हमरे अम्मा ज्यादा दे रहा है, कैसा? के? ओ, 5,000। बौनीवा, बनीवा। दई दे रहा है हमने अम्मा का, भेज दे रहा है। हमरे अम्मा नहीं दी। सुना बच्चा। नहीं है। हाँ। पागल है, तुम अम्मा को दे नहीं दे। तनी चुप रहा, जानता है बच्चा। हाँ। तो भैया, एक 5,000 का कनवा बेच लेबे, एक गोड़वा 10,000 का निकाल लेबे। चल, ए भौजी। हाँ। ना तोहार ना हमार। हाँ। 13,500 रुपया देब, अब 1 रुपया ज्यादा ना देब। ले, बयाना, ले पकड़ा। चलो, ठीक है, लिया दे भैया, ठीक है बेटवा। हम एक हाँ, ठीक है। मंगर खोल ले जाब, मंगर हमार गाड़ी रही, चढ़वा देब, ठीक है? चलो, ठीक है। हाँ, हम जाते हैं, लक्ष्मी। सवेरे ना आओ। का चढ़वा देब? यहाँ सही से रहो, लेकिन करेजिया उरेजिया दे दे, हाँ। अरे, लाई ले है, गाँव के बात, हाँ। ई मुड़वा, हाँ। ई गोड़वा, हाँ। अंडवा। जाए जा भैया, बस। अच्छा, अंडा का करबे, बच्चे थे? हाँ? अंडा का करबे? तोरे अम्मा सुनगाऊ। ज्यादा ना बोल, भोसड़ी वाले तोरी माई अरे भैया, झगड़ा ना कर, जा, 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 बस उल्टा ही बोला गिरी में आका। हाँ, जा। अंडा का दे, निकाल, पकड़ लिया। अंदर का आओ, पकड़ ले जा। चलो। जाते हैं, जब दी हुई ना। नहीं, नहीं, क्यों? नहीं आए, बस वो हम। यहाँ तक दे बड़े हैं। हाँ, हाँ, ठीक। चल बे, बाय बाय। अरे भैया, बोकरी बोकरा बिकाऊ है। अरे यार, कौनो दुआरे उआरे देखाते नहीं है, हमका लागत है सब खेती बाड़ी चला गए का। अरे भैया, बोकरी बोकरा बिकाऊ है। अरे भैया, बोकरी, जय राम भैया। जय राम, जय राम। और ठीक है? और ठीक है। अरे बोकरी बोकरा बिकाऊ है तो है। बकरी बकरा? हाँ। जब हम जान दे, जब दिन आवत शुक्रवार, तब ही आवत है यार। अरे यार, का करी, बाजार के टाइम है यार, एक मिला है सुबेरे के पहर, अब का करी यार, हमरे समझ में नहीं आवत है, कम पड़ता है ना। यार, हमका तो यार नहीं बेचे के रहन है। अरे यार, सही से लगा के कौन बेचबे बताओ? अरे बेचे के तो रहन यार, ये बकरवा बेचे। ए भाई, छोया ना लेकिन, अरे दूरी, दूरी से बात करा यार। अरे रुका रहबे पहले, अरे यार, ई शाम जा, सब चिकवा ये कहा रुका रहा, तहीं से दूरिया से देखा, देखा नहीं। अरे, जो ओजन है का हम समझी बूझी, तबे तो समझब बूझब। अरे, का तौलबे का यार? अरे, बिना तौले कैसे रही? यही बारे हम चिकवा को विश्वास नहीं रखी, जानता है कि नहीं? अच्छा, पहले बताओ, जब चिकवा है तो यार समझा करा कौनो चीज। अरे, हम जानते, तू हथवा जिन लगावा भैया, अरे तू जौन कहा वैसन तो तू बोला ना जौन। हाँ, बोला का, कितना लेता है? एक है? हाँ। देखा यार, तू बहुत है, आज का नवा है, बहुत पुरान हो चुका है हमारे। हाँ, हाँ, बताओ। एक है, हम एकदम 20,000। हाँ? 20,000। अरे यार, 20,000? और का, यहाँ 2,000 के का ही बतावा था? सुना हमार बात। हाँ, बोला। 20 नहीं। हाँ। 5,000 रुपया ले दे, छोड़ा दुनियादारी। 5,000 तो कई अंडवा बिक जाए। अरे यार। का जानता है? इतना बड़ा है? फिर का? ओका तो समझे चाहिए यार पहले। अरे यार। क्या आवत है? है यार। हाँ, ए, का करता है? कहे छुआ ना यार, तू बड़ा बेकार है यार। यार, ऐसे कैसे ले ले बिना देखे ताके, हाँ? अरे, तोका देखा नहीं ना का? पहले हमार पैसा। ले पकड़ा यार, समझा करा कोनो बात। 20,000 पे ना? नहीं, तो? 5,000 रुपया दे। नहीं, 20,000। अरे यार, 5,000 रुपया। ऐसे कम ना होई। अरे, सुबेरे के पहाड़ है यार, समझा करा। संदीप चिकवा आए रहे। हाँ। एके जौन है, 19,500 लगा रहे। 19,500? और का जानता? अरे वो बेवकूफ है यार, पता नहीं कैसे सौदा लगा ले हैं 19,500। हम मानी नहीं सकी, तू देबा कितने की? अरे यार, वो लगा के धन के ऊपर लगाया। 5.5 लाख। नहीं, 5.5। छह ले लिया। आपका बात यह है तो 20.5 लगी, बस छोड़ा जाए। भैया हो, फिर तू हमका लगा था देबे वाला ना का? अरे ना देब, तो जैसे तमाची को हमें लगे ही। अरे यार, फिर वही बात करे। और का? तोहार घर झोला नहीं जा भाई, देखा किचकिच पिचकिच ना करा, मुझे इनका ज्यादा। तो ये बकरिया छोड़ा है का? बकरिया तो कहत रहा बेचे का? बकरिया हमरे मलकिन जाने भाई। अरे यार, तू ही बताओ, मलकिन से का मतलब है? नहीं भाई, वो खियावत पियावत यहाँ बकरा के मालिक। ला, ला, बयाना पकड़ा, मारा गोली, ला। 7,000 रुपया ला, ला, बयाना पकड़ा। 7,000 में ना पटी भाई, जितना बोले ना हम जान संदीप चिकवा यहीं दे देब उनका। अगर तुम्हारी इच्छा हो ले नहीं जा। अरे यार, हमसे ज्यादा दे दी का? बताए तो है यार, 19,500 पे लेता है तो। एक मतलब तू ना देबे हमका ना? कौनो बात नहीं है, चला। जा भाई। बता, बाजार के टाइम है यार, तू सब पता नहीं क्या करता है यार, बाजार के टाइम है। जानता है यार, एक काम। कौनो बात नहीं, हम चलते हैं, देख ले अंतर। जा देख ले। अंतर देख लेते हैं। यार, तोहार बच्चवा गिरा जात बा यार। तो यार भैया पकड़ावा। यार, के तोका इतना नान बच्चा दे दे। अरे यार, वो ऐसा है ना, एक जने रंगाई के है रहन हो गाँव में खरीदे के ना। हाँ, हाँ। तो वही बरे नहीं ले, का करी? 5 किलो है यार, तब वही। अरे यार, कुछ नहीं तो कुछ तूल हो जाई यार, करब का? एक काम करे भाई। हाँ। एक आध कटबे ना। हाँ। एक अंडो हमका दे दे यार। अंडा का करबे यार तू? यार, बहुत गरमा के खाई। चल ठीक है, खा ले। दे दे, हाँ। हाँ, ठीक है। ओकरे बाद जब हमार बकरवा ले आया ना, ओमा हम समझ लेबे। 3 बजे चला आया समय से, अच्छा? 3 बजे? हाँ। 3 बजे ना? अरे यार, हुआँ सब लाइन लगी रहा तो का करी अंडा कैसे का डाई? अरे ऐसे डावा सीधा अच्छा, वाला दिन है का? हाँ, सीधा कइके डाला। भाई, हम चिकवा ना है, एका बान्हे नहीं जाए। अरे भैया, अब का करी यार, सुबेरे सुबेरे अब बैठ रे। तो तू विश्वास न करबे। हाँ। तू कहा तो बे? डाला। जा, जा बैठा है, तोहर नेवता है। अरे बकरी बकरा बिका हुआ है। अरे यार, सब खेती बाड़ी चला गा है, तो है ही नहीं बा। आ बकरी बकरा बिकाओ। नहीं, नहीं, नहीं। नहीं यार। नहीं। मन कहत है चिकौना को बोलाए ले, का जनी 200-400, 500 जिंदा ही दे दे। अरे उ संदीपवा के बयाना हम लौटार देब, अगर 500 जिंदा मिल जाई तो हमका लाली लिपस्टिक पाउडर मिल जाई। ए बेटवा, तई हिया, अरे आओ बेटवा, आओ। कहत है बेटवा, दूसर चिकवा आई है। हाँ, माँ। आओ एका बोलाई ले, का जनी 1000-500 जिंदा मिल जाए तो ढेर चीज खरीद ले होबे। हाँ, माँ, दिखाओ का। हाँ बेटवा, ओके पैसा बयाना दे दे। बुलाओ। हाँ, हाँ। ए भैया, ए भैया। हाँ, हाँ। हमारे अम्मा बुलावत यहाँ है। अम्मा तोरे बुलावत यहाँ है? हाँ। का है भैया? दे यहाँ है। हाँ। बिकाऊ है का? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, हाँ। चलते हैं, चलते हैं, चल। कौन है भैया? अम्मा दिखा दे अंडुआ। हाँ भैया। कहीं ना देबै। अरे बेटा, उन्हें पूछा कहे अम्मा बेच डाल, ढेर हो गए हैं, मार भागा दे चरावे जाए। अच्छा, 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 अच्छा। ओकरे खेते में पड़ के नहीं गरियावत रहनु। अच्छा, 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 ये अच्छा। बोकरवा भागत से आ जाता। ई बोकरवा? हाँ। हाँ, हाँ। भैया, कितने के बेचबे? अम्मा हमरे बताई। अम्मा तोरे बताई? हाँ, हमरे अम्मा से ही पूछा। तोरे अम्मा से ही? हाँ। बेटवा ते उल्टा सीधा बोला, ते ना बोला कर, जाना भैया, अब हम बताई। हाँ, हाँ। तो का सही बताई भैया, एक दाम एक 16,000 है, मान ला 100-200 कम कइ दे, हाँ, और लइ जा। अरे दुल्हन, 16,000 के दे, ऐसा बतावत क्या? 50-50 हजार के 1 लाख का बकरी बकरा बेचा, तहाँ का चूतिया ना बनावा, जौन बड़ी बकरिया खड़ी कइके देखाई, खड़ी। हाँ, दिखाओ। हाँ, सोनी खड़ी हो जा। अरे चेक तो कइले। नहीं, नहीं, छोड़, छोड़ा जी। खबरदार, छोड़ा जी, नहीं तो हमार बकरी ए अम्मा, सोनिया, ये रुपवा आटा है। हाँ, सुन बेटवा, चिकवा के कबहूँ ना रहे, छुए ना दे, छुए से बोकरी बोकरा दुबराई जाती। हाँ। 3000 दे। आ केतना? 3000। चुप्पे चला जा, नहीं बाड़ी बहिन देखा था, लागत बरियावइ। 3000 कौनो मुर्गी के बच्चा अंडा समझ ले रहा का तू? सुना हमार बात। हाँ। ऐसा है ना, हाँ। एकर 5000 रुपया देबा। नहीं, नहीं भैया, तू जा, तोसे हमसे ना पटी, एकदम 15,000 अगर देक होय, तो द्या, और एक हाथे हम खोली अपनी लक्ष्मी के लई जा। 15,000? हाँ, 15,000। सुना पहले हमार बात। हाँ। चला, 7000 लइ ले, नहीं, नहीं भैया, ले ले ना। हमारा बहुत मूड गरम होता है, तू अब चला जा। ऐसा है ना, तू हमरे अम्मा के ना पटावा, तू जा दूसरे को पटावा। अरे बेटवा, तई बोल ना, तई ना बोले जाए, हमार मूड बहुत गरम होता है, बकरी अपन एका देखा, टोना लगा दिमाग का है, का बे तो? नहीं, उ संदीपवा आए रहा नहीं, हाँ। हमारे बकरी 14,000 लगाए कर, हाँ। हमारे अम्मा के ना 13,500 दी बाटे। 13,000? हाँ, दे ही कल। अरे? हाँ। का देही बेटवा? बकरिया देबू ना अम्मा? अच्छा, तो वैसे कहवा कर, तू कहता है अम्मा देही हैं। सुना। अरे तू ही देबू मालकिन, तू आ सुना हमार बात। हाँ। हम का कहते हैं? हाँ। 8000 रुपया ला, खोला चली। नहीं भैया, पैसा पकड़ा, 8000 रुपया ला। तू अपन जान, तो तोहर हमार ना पटी। नहीं, अरे हमका पैसा उ दलाल है। दलाल है? हाँ, संदीपवा बहुत दलाल बा। तो ठीक है बच्चा, उसी में 1000 बयानो ले चुकी, तो मोका 1000 बढ़ाए के दे, ते ले जा। चला, 500 रुपया बढ़ा देते हैं, खोला लेके जाई हम। चला, मारा गोली बेटवा, 500 बढ़ा के देता है, दे दे। कहाँ ना? 500 बढ़ा के देता है, दे दे। 500 बढ़ा दे, दे देबू तू? हाँ। अरे यार, बोकारी खोला एका, खोला, बोकारी खोला। के कहते हैं अम्मा? खोला, हाँ। खोला, खोला। तो फिर दे दे तो आज ही जाने दे। ला। पैसा दे। हम चला आए। ला। अरे, आउ दे। 500 बढ़ाए दे है ना? नहीं, नहीं, आउ दे, नहीं, फिर ना देबे हम लोग। ले, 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 पकड़ा। ए, लक्ष्मी जात तो वहाँ, लेकिन झगड़ा ए, अम्मा, हम ना खोले दे भाई। ठीक बा, हम चराए है का? अरे, के करेजिया, रेजिया लेने उबे का, ओके नहीं, हम चराए, बड़े के चरवाही दे। अंडवा ले ले तो ना। अंडवा लेबे, गोड़िया लेबे, मुड़िया लेबे। हम चराए बड़े पैसो लेबे। बेचब का यार हम? लालीपॉप चाटे के हम ना। अरे यार, चल, ठीक है, तोहार बेटवा कैसे है? ई हमार बेटवा तो कम दिमाग के है। ते हम तू देबू फिर? हाँ, हम पैसे ले देब, चल। हाँ, फिर तू देबू लालीपॉप चाटे के हमका। हाँ। लावा लेके जाई हम यहाँ बोहनी के पास। जान साहब, बाजार का समय हो गया है। हाँ, अम्मा तू देबू हमका, हाँ। हाँ, खोल बेटवा, खोल। हाँ। लावा। हाँ भैया। की कैसे? अरे यार भैया, ये बोकरवा लेके रहा है। संदीपवा लफड़ा डाई दे, ये कहे रहा मंगर का, उ बहिनई आई गवैले। ला, चिकबक दे दिया, जा। कहाँ बा भाई? कौन बतिया करता, कौन जानवर का? अरे यार, ये बोकरवा बतिया होत गया भाई। खाए कमाए देवे नहीं तो हमका। काहे, का भा भाई? ये परसों बयाना हम दे गए, तू ये का उखाड़ रहा है के? अरे यार, परसों दे गया था, हम कहा नहीं तू दे गया। बोली पगलान यहाँ का हो? हमका दे कह रहे हो, काहे के दे दिया? अरे बच्चा, तू ऐसे तेरा बोला था। अब एक बात सही सही बताई। हाँ, बतावा। बहुत मेहनत से चराए रही, खवाए, अगर हमका दुई पैसा जिंदा हो दे तो उनका हम दे दी ना। मतलब हमारा पैसा गंधात रहन खा लूं, दे दिया हमने। तो तू का ना दे यहाँ ना? ए, आओ। हमरे अम्मा इन 500 ज्यादा देन, हमरे अम्मा इनका दे दे, तू दे दा, तो का दे दे? ना। ए भैया, ए, का बोलत बेटवा? खोल, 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 जल्दी। ए, उधर चिको लफड़ा हो जी यार, तू जानता अरे यार, फिर वही बात करो तू। का बात करी? हम बयाना हम दे, 13,500, 14, हम ए, तो हमका नहीं पता, इनके बयाना दे हैं। कौन है तो बता रे। अरे, हम कहाँ बता रहे? वो चिकवा रहा, 13,500 लगा, एक तो लगा के रहनी तो नहीं बता के बयाना दे यार। बयाना मत ही रहना। अरे यार, अपने जांच में कोनो लफड़ा हो जाए। अरे यार संदीप भाई, बात नहीं समझा, हम पैसा दे चुका है। हम कहा थे, मैं तो धंधा करेगा, ये तो हम सौदा तय कर चुका है भैया। अरे यार, हाँ भैया। हम पैसा दे चुका है। तू दे देगा? हाँ। उससे पहले 13,000 रुपया हम बयाना दे चुका है। भैया, अब तू समझा हो जाने, बकरा खोले हम लेके जाए। हाँ बेटवा। ए ना, दुना देखा, ले दे वाली बात करता है यार। दुआरे। अजय सुनी गाँव वाला का कही, कही का है, जब से ओके आदमी परदेस गवा बाटे, तब से ना का ले देता है बेटा उन्हन। हाँ। इन्हन का भगाओ अम्मा यहाँ से गाड़ी लेके। बेटवा उठा के पानी हाँ। भगाई, इन्हन का जीव देवे ना। हाँ, पैसा ना दे अम्मा, भगाओ ना। ऐसा है भाई, हो जाए लफड़ा। लफड़ा हो जी, वो कहे चल जाए, दुश्मनी हो जाए। बोल रहा है, हाँ, ले तो हम ही लग जाए। अरे भाई, हम पैसा दे। आज हमारे बाजार ही नहीं, भाई, बाजार हमरा हुआ। अरे बेटवा, इतना बड़ा डंडा से ए, मारेगा। भाग हमारे अम्मा का पहले का। अरे यार। हाँ। भाई, जो किया राख जो रख दे, हम लोग का पता लगा ले। भाई, चला जा, घुमा करे, रोटी जा। पैसा मेरी माई के दादे हम हटाओ का? कहाँ से भाग जा, मार, मार। अरे, चल भैया, चल, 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 चल। चल, चल। अरे भागा, अरे भागा भैया। चला, तू ओकर ऐसे कहूँ मार दिया, टहा फटहा चीज चाट दे होई। बेटवा ओनहन भागि गएन, पैसवा बचत, तोरे मार पर ओनहन अउबो न करी। हाँ, अम्मा। हाँ। ए, अम्मा, ए, हाँ। हमार चड्डी फटी या, बाजार से लई आऊ। हाँ, पैसवा अब देब न, तो पैसा खरीदे हो। हाँ। चल। ठीक है ना? हाँ, अब